यार, बहुत बढ़िया करे जो हमें नहाए से पहले बार दे है। और का मालिक? ले, ले, ये पनिया गरमाए दे पे। पनिया गरमाए बा? हाँ। यार, हम पगला ही नौकर है का? ई का करे? अरे मालिक, तुम तो कहा पनिया गरमाए बा, खतम पनिया गरमा देन डाल के। यार पागल, हम पनिया गरमावे के लोटवा सहित कह रहे, पनिया छन ना कह रहे मन डावे के। अच्छा, लोटवा सहित धइ गरमावे के रहा। और का? इतना ठंडी पड़त बा कि साला बैठे उठे ना रह जात बा। हमार नौकरो कहा बा, कम से कम कितना लकड़ी काट लाग तब तो बारे तब। रामू, रामू, हियाँ आवा, कहाँ बाटे? जी मालिक, जी मालिक। का हुकुम है मालिक? कैसे बुलावत मालिक, कैसे बुलावत बाटे मालिक? ये बताओ, का करत रहा है? कुछ ना मालिक, हम बस जात रहे फ्रिज के पानी से नहाए मालिक। जबले घाम खुलत रहा, तबले नहाए के हिम्मते ना लेत रहा। चला हन बदरी में फ्रिज के पानी से नहाए। यार मालिक, ऐसे मजाक करते, तू जानते मजाकी मनई ही तब। चला ठीक है, एक काम करा। कौन काम मालिक? कम से कम यार, कितो लकड़ी काट लाग तब तो बार दे। तब तो बार मालिक? हाँ। तो ठीक है मालिक, हम जाते हैं, अब काट लेके आओ। जा लकड़ी काट लेके आओ। ठीक है मालिक। ठीक है, जानते हैं ठंडी पड़त बा। मालिक कहे लकड़ी काट लावे के, हमका तो लकड़ी ना मिली। यह एक पेड़ बा, चलते हम लकड़ी काट लिहे जा, मालिक के दे देब। जौन ठंडान बाटे मालिक ने गरमाई जाइए, लावा काट ली। कितना कड़ा ओकर लकड़ी बा, साला करते नहीं दतवा से। जाते मालिक बता दे, मालिक लकड़ी उकड़ी काटत नहीं ने, जात ही। अपने नौकरों लकड़ी काटे भेजे रहे, अबे तक आए ना, पता ना का करे लिया। इस तरह से लकड़ी काटे में पता ना का करता है। का हो, खाली हाथ के साथ लकड़ी कहाँ बा? यार मालिक, लकड़ी नहीं काट पाए हम, बहुत मजबूत लकड़ी बा। यार कैसे काटत रहे जो ना कटी? कितना मजबूत बा? यार बहुत मजबूत बा, चला खुद आँखी देख ला अपने। क्या देखावा, कैसे ना काटत बा, देखी तो। कौन पेड़वा है जो ना काटत बा तोसे? मालिक, वही पेड़वा है जो ना काटत बा, एक पैसे के ना काटत बा साला, इतना मजबूत। ये है? हाँ, वही, ये बहुत मजबूत बा मालिक। काट देखावा, देखी कैसे ना काटत। अगवा चला काटत ही। काट रहा? ना, नहीं पावत ठंडी में। अरे पगले नौकरे की। का हो मालिक, कैसे हमका मारते हैं मालिक? हम जानी किस कटत नानी, इतना मजबूत मजबूत अल्लाते हैं। कितने वो टेंगारी घर बना के रखे ही। अरे यार भाई, तू ही तो कहा है, हमका बहुत जड़ा बजा लकड़ी काट लावा, खत्म सीधे चला लकड़ी काटे, हमका का पता टेंगारी बना के रखे बाटे। तो कहता ना पता टेंगारी से कटत कि दांते से कटत है? वो टेंगारी से कटत है। और को? हम तो यार आज तक दांते से पेड़ काटे बाटे, जितना का पेड़ काटे ही हम। यार, ये एकदम पगला यार, पता कहाँ से पागल नौकर हमको ठंडी में मिल गया है। एक काम कर, तू लकड़ी उकड़ी रहा दे काटे के, चला पैरा बार दे, हम चलते नहाए के आवत ही ताप आप। ठीक है भाई, चला हम अब बारते, ठीक है? चला ठीक है, चला। अबे सोची किस काटत ना है ये। उ साला मचिसिया बरता ही नहीं है। एक तीली बचा बा, चलते बारे देखा बरत की नहीं। ले, वो खतम होइगी। एक तीली बची रही, वो चली गई। अब कैसे बारी होगा गझार हम? अरे मालिक, मैंने बिगड़िए कहीं कहे रहे, नहाए से पहले बाहर रहे, तब तक। मालिक बात, हे मालिक, हियाँ आओ यार, जन लेहरा मचिसिया लेता हुआ, खतम होइगी। आओ मालिक जल्दी से। आओ, बात रहा होता। ले मचिसिया। ना मालिक। ये बताओ, ये का बारत है? अरे मालिक, तुम तो कह रहे हैं, हम नहाई का बाटी, हम नहाए से पहले तब तो बारह में बारत बाटी। यार, तो ही पगले, हम गझारी बारे ना कह रहे हैं। तो मालिक, तुम तो कह रहे हैं। हम कहे रस के पैरे ले दूसरे जगह बारा। अच्छा, रस पहले दूसरे जगह बारे एक बार। और का? पूरी गझारी बारी गए हैं। जाते बारे। एकदम पगला ही है का तू? का हो मालिक, का हुआ? हम रस पैरे इतना ना कि इतना रस के ले रहा। कम से कम काक मुट्ठी ले लिया यार, ताकि कुछ देर बारे। अच्छा, काक मुट्ठी ले गया एक बार। और का? रस कहत रहे। रस कह रचे के ले गई। जाते मालिक बारे, ठीक है ना? हाँ, ये का यार? ठीक है, ले गए। फटाक से। बारी के बाद मालिक नहाई के उते होंगे। आज लाओ तो हमारे पेमेंट बढ़ा बढ़ा देंगे हमारे देखे के बाद आज। यार, बहुत बढ़िया करे जो हमें नहाए से पहले बार दे है। और का मालिक? ले, ले, ये पनिया गरमा दे पे। पनिया गरमा बा? हाँ। अब यार, हम पगलइ नौकर है का, ई का करे? अरे मार कहीं तो कहा पानी गरमा, खतम पानी गरमा दिन डाल के। यार पागल, हम पनिया गरमावे लोटवा सहित कहे रहे, पनिया छन ना कहे रहे मन डावे के। अच्छा, लोटवा सहित धइ गरमावे के रहा। और का? हमका का पता यार, तू एस करे एक बार पानी गरमावे के बा। एक काम करो, तू लोटा हमका दे, हमरे घरे से आज तू निकल, आज बात ड्यूटी कभो ना रखा हम। आ यार मालिक, हम थोड़े जानते रहे लोटा सहित गरमावे के, सिर्फ कह रहे पानी गरमावे को खतम पानी एक इमड़ा दी, अब गरम होत है पानी ये। पानी गरम होता तो जा हेरा नहीं कह रहा हूँ इनसे। मालिक, हम जात तो रखी, काम आज बात ना करब जा। आज ही कर भाग आइए थे। पागल नौकर।